चला, चला, अपन गाड़ी खड़ी है। हाँ, चला, चला। आवा, फर्स्ट क्लास जानता, अपन गाड़ी खड़ी है, बैठे रानी। अरे मोरी मैया रे, नदी गाड़ू तू। बस, एक काम करे, ले चल, ले चल। सासू अम्मा, तू कहाँ बाटू? हम आवत है, आज विदाई कराए के रहब। चल, ले चल सारे। चल, चल। पूरा जानते हैं, गाँव तक बजावे के हमरे ससुरारी तक, ठीक बा? एक्को बार रुके के ना आया यहाँ, लगातार बजाओ, बजाओ, बजाओ। बंद, बंद। के हा? के अही का वही एक कुल ना जानी, जा अपने माई क भेजा, ठीक बा? अरे के हा, नाम हम बतउबा तब त। कुछ ना है, तू जा अपने माई क भेजा, उनसे बात करब, ठीक बा? जा। ठीक बा, नदी गाड़ू भेजत है। बजा। अम्मा हो। का? जोन एका जल्दी जल्दी नोच नोच खात बाटू ना, बहुत किरवा पड़ा बाटे। किरो खान ना और स्वादिष्ट आवत है और निक लागत है। हे अम्मा। का रे? तू हियाँ चना बैठ खात हो, पता न कौन पागल आदमी दुआरा ढोल बजाए के नाचत है। का बात करत है? हाँ, बाजा बजाए बाटे और उहे नाचत बाटे बहुत तेज तेज। चला ठीक बा, चला देख जाए। आवा चला। चला। अब बस करबू का, मुंडा कहीं ना उबू कुल पेड़। चला, चला देख जाए, चला। आवा। का हवई, का हवई हो? केस का हवई, आई है विदाई करावई। विदाई करावे आए हैं, ढोल नगाड़ा लेके आए हैं, मार खुशी में हैं, नाचत कूदत आई हैं, ऐसे लगा जैसे गवना करावे, बियाह करावे आई हैं। ढोल, नगाड़ा, डीजे, बेंजो, कैसियो, सब बजवाओ भैया, ऑर्केस्ट्रा कराओ, जब तक तू विदाई ना करा देबू। ऐसे कैसे विदाई हो जाए? ऐसे कैसे का? हाथे गोड़े से विदाई हो, गाड़ी के ले जाब। गाड़ी के ले। हे, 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 नदिकाड़ू, तू से का लखता, भाग यहाँ से, जा, जा अपने, अपने घरे, जा। ए, उन्हन का भगाई दू? अरे, 500 रुपया उन्हन सट्टा देहे रहे। देहे हो बा। मारू लोभ कर दू, एक घंटा नाहीं बजाए रहेन। एक घंटा नाहीं बजाए रहेन। ऐसे कैसे विदाई हो जाए? रोज हमारे बिटिया के तू मारे पीटे रहा, बिटिया हमारे सिया के अभी विदाई जोई ना होए। देखा, मेहरारू मनसेधू के लड़ाई कारबार है, ठीक है? मेहरारू हमहू के मारते, हमहू ओका मारे, ठीक बा? ई सब सबके घरे कहानी है। सबके घरे कहानी है। चला। कहाँ चला, चला? चला घरे। तोरे घरे ना जाबे, मतलब ना जाब। अब हाँ, तू लिया के डीजे बजवाई देबा ना, पूरी रात बजवउबा, सोचा कि हम मान जाए, लेकिन तब्बो ना जाब। तोरे से की कपरवा बना डीजे ऑर्केस्ट्रा करवाओ, ठीक है, तो जब तक विदाई ना कर देबा। देखी तो तू कितना करवावत है। 500 रुपये बोर दिहू। हाँ, ऐसे बोरब और बोरब। अब सुना, कहूँ ऐसे ना हो कि हम तोहर कपरवा फोड़ देत, का करबा? देखा, जौन है बिटिया के ना, अपने नैहर में ठेकान नाहीं लागत। एक दिन खाबू, 10 दिन खाबू, एक महीना खाबू, ओकरे बाद तोहर मतारी तोके भगाई दे, ठीक बा? अच्छा, ऐसे कैसे भगाई दे? हमार माई हमें पालेस पोसेस, इतना बड़ा कई दे, और आज हमार माई हमें भगाई दे? चलो, बकवास जिन करा। ना जाबो। इतना महंगी शेरवानी, जूता कुल लेके आए, ठीक, चला घरे। अच्छा, तो का करिए, का मूड़ चढ़ाई ले? मूड़े जिन चढ़ाओ, चला घरे, ठीक बा? इतना आसानी से हम थोड़ी ना जाब तोरे घरे। तब कैसे जाबू? हम जैसे जाब ना तैसे जाब, लेकिन अब्बे ना जाब। पगहा में बांध के चली? अरे। तोहन कबे मार के भगा, तोहन फिर आई जाए। ए, पैसे दा। हम देखा पैसा देब ना, हमार काम भा नाहीं ना, पैसा इनसे ले ले। ए नदिकाड़ू, अबले कहा 500 रुपये डुबोए दू, 500 रुपये देहे है, अबले कहा तब हम देबै। देखा इन्ने खुल के बजइया पूरा दिन, हम पूरा दिन डांस करब और मेहरारू लिया के जाब, विदाई होए, हमार काम हो जाए, हम तब पैसा देब, ठीक बा? नदिकाड़ू ऑफर पर आई, तू से रातों दिन बजावा, हम सबे खुदे चली जात। ए, बजा। अरे नहीं तो पता नहीं का बजाए ना, कोई पैसे मिलते ना, भाग ऐसे। चल जा, पैसे ना देब। कहाँ गए? रुको, हम आवत ही। चला बिटिया, चल जाए बजारे, हमसे चाट, छोला, चाउमीन बढ़िया बढ़िया खाई जाए। ए नदी गड़ू ना, 1 घंटा बजवाए, जहाँ नाचन थकी गए ना, खुदे अपने आप घरे भाग के चला जइहैं। हाँ, और का, देखत ना बाटू विदाई करे कैसे आए, जैसे लागत है ना बधाव लेके आए। जगह विदाई करवे के रहत ना, वो आराम से होत, मान सम्मान से विदाई के लिए आई जाते। लेकिन ना मार ढोल नगाड़ा ढम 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 बजावा खो। या देखा, नाम लेते शैतान हाजिर आ गए मुँह उठाए के। जब तोका कहत रानी घरे चल चला इज्जत के साथ, हम आज के बाद न दारू, न गांजा, न सिगरेट, न बीड़ी, न गुटखा, न पान, न चरस, गांजा, कुछ न पियब, तो चला घरे। हम तोरे साथे ना जाब तब। तो हमरे साथे ना जाबू? नहीं, ना जाब। तब केकरे साथ जाबू? हम केहू के साथे ना जाब, अपने नैहरे रहबई। अपने पापा के साथ जाबू? तू जा अपने पापा के साथे। हे, तू इनका अम्मा अच्छे से समझा दे, तू चलें। हे बिटिया हो, हाँ। इतना दामाद जी मनावत हन है, इतना सज बज के आई हन, देखत हऊ ऐसन बियाहे में नाई आई रहन। एक काम कर बिटिया, चली जा, अबे सुधर गया ना, मारा ओरा जिन ना हमरे बिटिया के। भाई देखा, हम इनका बिल्कुल ही नहीं मारब, जानत हऊ। हाँ। अब दारू गांजा कुछ भी ना पियब, ठीक है? देखा, नहीं, इनकर कोनो भरोसा नाई बा। भाई ना पियब का? इनकर कोनो भरोसा नाई ना। ये रात की रोज दारू पी कहीं हमें मरिही गरियही, ओकरे बाद में घरे से निकाले लगही। अब का कर लिया यहाँ? हमरे बिटिया गोड़ धर के बोला कि ना पीबा ना मरबा। देखा, आज के बाद हम दारू रात में ना पियब, दिन में पियब। एक बात तोहर मानब हम। हाँ। तू अपन निकुरी ना हमरे गोड़े में रगड़ के बोला तब। देखा, हम निकुरी फुकुरी ना रगड़ पाउब, काहे से हमार बहुत नाक चुअत है। तो चला, चुपचाप चली चला। अम्मा देखा, तोहरे काहे समझाते इनकरे साथे? हाँ, बिटिया। नहीं तो ना हम इनकरे साथे कतई ना जाइत नदी गाड़ू अरे के। ना बिटिया, जानत हऊ, अपन घर दुआर बना रहत ना, जान ला सब पूछी, सब बना है इन्हें। देखा। अपन बिगड़ जात, केउ न पूछे। हमार बात माना बिटिया, चली जा अपने घरे। हे दीदी, बताई ना, अगर जब ये दारू पी के तोहका मरही ना, तुहूँ दारू पी के इनका कचर दूबा कह दे। कहो। तुहूँ दारू पीबू? हमहू पियब। देखा, अब आज के बाद दारू लाउब ना, पैक बनाई दुनिया साथे पिए जाए। एक रपोटा मारब ना, कान झाझर हो जाए, नदी गड़ू मार माई बापी संस्कार ना दे बाटन। तू ही उल्टा तो कहा सीधा। था, हम दारू पियब। हम का करे दारू पी? तो तुझे नहीं पियो, तो हम पियब। बिटिया, हाँ। बिना पिए तू ये मारू अगर मारे तो। हाँ। चला, अब चला। चला, चला, ठीक अपन है। गाड़ी खड़ी है। हाँ, चला, चला। आवा, फर्स्ट क्लास जानता, अपन गाड़ी खड़ी है, बैठे रानी। अरे मोरी मैया रे, नदी गाड़ू तू ठेलिया लइके आई यहाँ? अरे तो का, तोका जहाज लइके आई यहाँ कि स्कॉर्पियो लइके आई? हम तो सोचा जौन है बढ़िया स्कॉर्पियो गाड़ी होए, वो एसी वाली होए, फिर आराम से बैठ के चली जा मजा काटत। नदी गाड़ू, अब तो तोरे साथे आऊ ना जाब, तू ठेलिया लइके आई है ना, एक ठेला ठेले तो अपने घरे चला जा, हम ना जाब तोरे साथे। अरे हटा। रानी, बतिया हमार सुन ले, पहले बात सुना। ई जान तो परते में लाई, ठीक बा? ना ई तेल खाई, ना कुछ हमन बिगड़ई, ठीक है, फ्री में लेके चला आई। हाँ, तो ऐसी ना अपने बहिनी के विदाई कई देवा करा ना, जौन बार बार 10,000, 12,000 पे गाड़ी करत है। अरे तो भाई, गाड़ी करे पैसा लागे, ठीक बा, फ्री में आई। तो फ्री में आए तो कल आई जना यूज करा, हम ना जाबे से। इहे कहत रहू तू जा दमाद जी के साथे, दमाद जी के साथे, तोहार बात माने रहे, जात रहे, लेकिन अब तो एकदम ना जाब, नदी गाड़ू ठेलिया लेके आए, कितना बेइज्जती होए। हमका का पता कि ठेला निपोरा लेके आई, हम तो सोचे गाड़ी ओड़ी लेके आई होए बढ़िया। अरे हम कहते गाड़ी से का मतलब आए, ठीक है, चाहे गाड़ी रहे चाहे घोड़ी रहे, तोका हम खुश रखब ना। चला अम्मा, चला, हमरे के साथ नहीं जाब। अरे रुकबो, हटा, चला। चल बैठा। चला हमारे घरे, चला, हटा, हटा। अरे रुका, चला, हम मानब ना मेरे विदाई के। चला बिटिया, चला घरे में आराम कई जाए। बूढ़ा, ए, ए, हियाँ बा। तू फिर आ गया? तू विदैयन कर करबो कि नहीं? विदैयत करा रहे नदी गाड़ू तोहरे लिया जाए, का कहते नहीं तो का लिया जाबा। तोसे कब्बे से प्यार से तमीज से बात करते ही सासू अम्मा, विदाई कराए, विदाई कराए तो विदाई नहीं करावत हूँ। अब तोसे ना हम अड़बंगाई से बात करब। हाँ, का कोई लेबा अड़बंगाई से तू इनकर विदाई करबो कि ना करबो? अरे नदी गाड़ू करत रहे, जब तू लिया जाता ना ठेला निपोरवा लेके आई है, हमार बिटिया ठेला लाए ना जाए। ठेलिए से ना जाइए? नहीं। तब का हमरे मूड़े बैठ जाइए? अरे मूड़े बैठ के जाइए, गाड़ी लेके आए होता चार चक्का हिया। ठेलिए से ना जाइए? नहीं। तब पैदल चला, पैदल। न पैदर जाब, न ठेलिया जाब। हाँ। आ कहा तही ना सीधे से हियाँ निकल जा, नाहीं तो बहाना लाठी उठावे के पड़े तब जाबा तू। अरे तो का हम पागल है, चूतिया है, महू लाठी उठा लेब, ठीक बा? के का उठाबा ना, के का उठाबा, के का मारबा, बोला। रच के तमीज तोरे घरे आए, ठीक बा? अपने घरे कुत्तो शेर होत है। हाँ, तो जान ला, खलरी तोहर निकोल लेबई। एस का तो सीधा सीधा तू निकल जा हमरे दुआरे से। चला जाई? हाँ, जा। तो कल चलब? हम ना जाब। देखा, अगर इनकर विदाई ना करबू ना, तो हम हियाँ जाब ना, हम यहीं रहब। हाँ, यहीं रहा, देखित कब तक बैठे रहत है। अरे, कब तक ना, 1 दिन, 2 दिन, 1 महीना, 1 साल, 10 साल, 20 साल, यहीं बुढ़ा के मर जाब, लेकिन हम हियाँ जाब ना, बिना विदाई करा ले। हाँ, तू ही बैठे, केउ तोहे पूछबे न करे, तो तू अपने आप भागत की चला जाबा। ए, हाँ। ज्यादा ना आवाज ऊंची के बात जिन कराई ना, जनता कम ससुरारी में बाटी, अपने घरे ना जा। तोहर जबान में से राखी लगा खींच ले। देखा तो पूरा पड़ोसी के मनई लखात हन। लखाई सारन, चाहे जे लखाई, हमार केउ खर्चा ना चलाइए, ठीक बा? तो कम ले चलब, चला। हम ना जाब, का करबा? अगर ना लेने के विदाई करबे, उनका हम ही रहब। हे, अम्मा तू चुप रहा। कौनो कोर्ट कचहरी में ना लिखा है, तू लड़की के जबरदस्ती ना लिया जा सकता, अगर लड़की की मर्जी ना बताऊ। चला तब तलाक ले लिया। हाँ, हाँ, देख तलाक, हमें तलाक चाहबो करे। तलाक के साथ साथ ना हमें 10 लाख रुपया दा और आधा घर दुआर हमारे नाम करा। का। तलाक तू लेबू, ठीक बा, पैसा तू देबू, हम ना लेते तलाक। हम काहे पैसा देई हो? तलाक तू लेता हूँ। हाँ, तो तू इज्जत से, मान सम्मान से सही से रहा, तो हम ओकर रहे तोरे साथे ना कोनो इतराज ना आइबे। हम कहा तय आज के बाद दारू न पीबा, अच्छे से रहबा और कैसे बोली? हम ऐसे ना मानब, कैसे मान ले भाई, तू ना पीबा, ना मरबा, ना गरियउबा, जाए के बाद मुँह लइ जाबा, कुटबा अंदर ही अंदर, तब केउ ना जाने हमार बा, समझा? ए, हे, चला अंदर, एक ही रहाई दे, बकबकाई दे। जा से अंदर जा, जा। हाँ, का कइ लेबा, जा तो बटवाई के। अरे, तो हम जाब ना, हम रहब। हाँ, रहा, ई ऑफर पर हाँ, जा, जा। ये सब जो हम भाग के अंदर गए हैं ना, सोचते हैं हम भाग जाब, लेकिन हम भाग के जाब ना, जवन तमाशा हम अपने घरे करी दारू पी के, अब वही दारू पी के इनके यहाँ तमाशा करब, तब ये सब औकात में आ जाइए। रुक, हम दारू मंगावत है। हाँ, हाँ। अरे ससुर, जहाँ बजवा बजाए रहे हैं, वहीं लेके आओ दारू। हाँ, जल्दी से तुरंत दारू लेके आओ, हम ही बैठे हैं यहाँ, लेके आओ। अब इनका सब पता चले हम। ला। अरे सरऊ का एका खड़े पिए, एका खोल के पैक बनाओ। तब कैसे बनाई? अरे ससुर, एका खोल के ना पैक बनवा। ठीक बा। चूतिया सरऊ बताओ तो 20 दाईं तबहू। का मारत है? बनाओ जल्दी। ठीक बा, देखा चुगल बा। हाँ, बनाओ, बनाओ। भर के? हाँ, हाँ, भर के बनाओ। ससुर का आधा पियो, हमरे आधा पिए में नशा नाहीं करत। तब पूरा पीबे? हाँ, बिना पानी के फुल पैक पी, तब नशा करते। लाओ दे। हाँ, ला। तो पी ले, एकदम फर्स्ट क्लास पी के ना एकदम लुंड हो जाए। ठीक बा। हाँ, पीऊ। कैसे ना विदाई करिहैं, जब तक विदाई ना करिहैं, तब तक यहीं दारू पी के यहीं सोब, यहीं हगब, यहीं मूतब दुआरे, सारा चीज यहीं करब। ठीक बा, करा। हाँ। एक काम करते, कुल पी ल, ठीक है, मैं नशा कर देबा। हाँ। हाँ। जाई घरे? घरे जिन जा, तहूँ ही पी के अपन सो जाए। ठीक बा। नदीगाड़ू है तो हियाँ पी के ओलरा है, मन खाते लतो के मारना मोहन भरता हो जाए कुत्ता नहीं जाते माई बुलाए के लग। माई, सड़िया बहुत पुरान होइ गई है ना? का करी, ऐसे धरा रहा, हम कहे पहिन गए। का बिट्टी, उ गा के बाटे नदीगाड़ा? अरे गा नाहीं, दारू पी के ही लोटा तहन सब जो दुआरा पतन करे के और बोलाए हैं ने। और बोलाए बाटे? और का, लोग को कोनो भरोसा नाहीं है। हे भगवान, ऐसे नदीगाड़ा से ना एकदम जीव बियाई गवा बाटे। हम तो सोचे हमसे चली अउबे, उ नदीगाड़ा चला जाए, लेकिन अब दारू पी के तमाशा करता है। बिटिया, चला एक काम करा, चला देख जाए ओका तो। चला आज उनका ना पकड़े के बाद वहीं बल है कूचा जाए, आज कैसे कह के इनका ना हियाँ से हटावे का है। हाँ। जाए नदीगाड़ू अपने घरे। आवा। या देखा, या लोटा तहन पी के। हे भगवान, नदीगाड़ू कजनी कहाँ से हमरे जिंदगी में बैठा रहेन है, ठीक है? तू सबके बियाह शादी जब करत रहू तो अच्छे से ना देख के करे लाए रहा ना, नदीगाड़ू शराबी दारू गजहा से हमार बियाह करवाई दू। अरे बिटिया, जब देखा ताका रहा ना, तब ई सही रहा, तब ना पियत रहा, अब पिए लाग, बियाह भए के बाद ओकरे पहले सब सही रहा। हाँ। नशा में एकदम हमेशा धुत धरात हन, कुछ समझबे ना करते हन। माई हो, हाँ। जैसे हमई बरे ना एकदम शराबी लड़के ढूंढे हो, वैसे ही ना ठीक एनहु बरे ढूंढू, इनका बढ़िया लड़के जिन ढूंढू। जैसे हमार जिंदगी बर्बाद भई बा ना, हम चाहते ना हो जिंदगी वैसे ही बर्बाद होए। देखा, तहार जिंदगी बर्बाद होएगी तो हमरो जिंदगी बर्बाद होए। और का, तू कैसे लड़के चाहे? अगर इनका बढ़िया मस्त लड़के हेरबू ना, तो हम अपन छोड़ के इनके वाले बैठ जाब। एकदम मारे हो, पूरा गंधवा दे, चला इनका देखा पहले अपने। देखा बिटिया, जौन नसीब में रहत है ना, उहई होत है। हमार बात माना ना, एका उठाई देत ही और चली जा तू अपने घरे, नाहीं तो ई दारू गांजा पी के बिटिया ना बहुत बदनामी कराए, पूरा गांव देश वाले देखत हैं, पूरा थू थू करी, अरे एक दमतवा ऐसे बा, वैसे बाटई। हाँ, तो जब बियाह करत रहू तब जो ना ठोक बजाए करे के चाही ना, ना देख पाऊ कैसे हैं, कैसे नहीं हैं। हमेशा लड़के सब हेरे, चाहे संस्कारी हेरे, चाहे कि नहीं, दारू शराब पी एकदम नशा में धुत धरा, उहे लड़के हेर के अपने बिटिया की जिंदगी बर्बाद कई दिया। अरे तो कुछ कौनो तुहिन उपाय करा ना, छोड़ावा एकर दारू सारू। हे माई, मुँहते में का मार माछी लागत बिया। छी, छी, तू तो इतना गंदा बात बोलत है। हे, ए दमाद जी। सुनता है? हाँ। उठा, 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 त उठा, उठा, लिया जा। हाथ है ना इतना तेज। हाउ कौन नदीगाड़ हो के मार के उठाउते? का करे हम ओका मारी के नौरवा के? रुका, तेंका हम बताई थी। उनकर पाद सूंघै लेटा, हाँ? अरे राम रे। उठा, उठा, उठा। ए दमाद जी, ये भगवान, भैंसे खाली ओलरा बाटा ई तो। इनका तो लटके दबाई दे भाई। उठा। ए, सुनत है? हाँ। लियाई के जा तू। लियाई के जा, सुनत है? हम कहाँ बाटी? ए भगवान हो, नदीगाड़ू ससुरारी में बाटा। हाँ। ससुरारी में। का कुला नैयारा नैयार देखात बा, हम यमलोक में आइ गए का? हाँ, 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 हाँ। यमलोक में ना आई, आई यहाँ ससुरारी आई है, हर देखा, ऐसे मुँह ना दाब देब ना मर जाबा। नदीगाड़ू। लिया जा बिटिया, बहुत बदनामी करा चुका बा, और होए जवाना। अरे जब होसही तब त लिया जाब। उठा के ले जा। एक काम कर, पैक बना। तो का भाई ना, मारम निपुरि जाबा, फेंकाई कहर जाई। तोसे हम कह रहे हैं ना, आजा। कहाँ आजा? मेहरारू के एको बार ख्याल बाटे, कहाँ बा, कहाँ नाई बा? देखा, तोसे हम कहे जवन है ना, तू अगर विदाई न करबू तो हम ई जवन है पी के लोटब पोटब, हम जाब ना। अब तू इनकर विदाई करबू ना, हम तो ना लिया जाब, ठीक बा? अरे दामाद जी, माना, लिया के चला जा। देखा, दामाद जी करा चाहे कौनो जी करा, ठीक है? ये दारू बनाओ, पैक बनाओ। दरुइया कहाँ बा? दारू, दारू। हे, हाँ। जब हम कहा तई नदीगाड़ू तैयार है चले बरे, तब कहाँ नौटंकी कर दा देश भरे के? आखिर आओ, वहीं बतिया अपना 20 दाई तेल लगवाओ, आखिर फिर अब चलत हूँ। हाँ, चला, खड़ा हो, उठा। अरे नदीगाड़ू बड़ा भारी है, उठा। कपड़ा फाट जाए। जब तोका हम 20 दाई तेल लगाए, हम कहे, "रानी चला, रानी चला," आखिर चली गई हो तू, तो ना गाँव में तोहर तक बेइज्जती होत, ना कुछ होत, हर चीज इज्जत मान सम्मान बना रहत। हे बिटिया, हाँ। लिया जने, एका रतिया के ना बेलना, बेलना इतना मारू, इतना मारू कि उठ बैठ ना पावे। तो कैसे जाबे करी दारू पिए? ठीक बा। हाँ, सुधर जाई। का बतिया रहत गो? का दिया बिटिया, ससुर में ठीक से रहो, दामाद जी के बढ़िया ख्याल रखो। हाँ, हमार जब तू सेवा पानी करबू, हमका टाइम टाइम से खाना बनाई देबू, हमार गोड़ दबाबू, हमार कपड़ा पछारबू, तो हम तोका मरबे नहीं करब। हाँ, तू टाइम टाइम से हमार बात मनबा, तो हमहू तोहरे ऊपर गुस्साबे न करब। तो तू का चल, तोहर गोड़ हम दबाई? हमार गोड़ जिन दबा, लेकिन हमार मान सम्मान करा। दारू जिन पिया, सिगरेट जिन पिया, गांजा जिन पिया, चरस जिन पिया, नशा 1% के कौनो होई बस। तब का पी, तोहका पी? हाँ, हमका पी ले। नदीगाड़ू। जा तू। चले? चला ना, काहे रहा? चला नदीगाड़ू। जा, जाई, जा। जाई। जा बिटिया, जा। अरे मोरे माई हो। रोवा जिन, रोवा जिन, गोड़ हाथ बांध के कर मारू, साड़ी के बांध के ना लई बेलना मारू। ठीक बा माई। अच्छा, सुना, अच्छा। सुना। हाँ। अच्छे से अपने माई से, अपने बहने से मिल, काहे से ना, अब तोका कब्बो मौका न मिले अपने नैहरे आवे के। अगर आप नैहरे आबू ना, फिर तोका हम आने न आउब। हाँ, ठीक बाटे। मिल ला। अब की बिटिया हमार ना आने के तोहे जरूरत ना पड़े। हाँ। हाँ, बिटिया ना अब की याद करे रही, का सुधार के छोड़। ठीक बा माई, जात हई। जा रे, जा जी ने का सुधारे की एक मौका हवाई। हाँ, मिल ले। चला। का मिले गले वाले? नहीं। चला। जा, जा, लेकिन वहाँ मिलबा गले। बानर एस बाटेन है। चला अंदर। अपन गाड़ी ये फर्स्ट क्लास खड़ी, तू बैठे। हम चलाऊ। अरे सरवा, तोका बैठे कि ना, ठीक बा? तब का करी? तोका ठेले के बाहर चल। अब कुछ नहीं समझ पाओ, घर चल। तू बैठा, हम चलावत ही। तू चलाबू? हाँ। अरे कतौ ले जेबू ना, लड़ाई भिड़ाई देबू, ठीक बा? अपना मरबे करबू, हमहू के मार देबू। हम चाहत ही दुनो जने मर जाई साथे। बैठे, बैठे और सुना। हाँ। जवन तू रोज भाग भाग नैहरे आवत हो ना, हाँ। अगर अब भाग के आओ ना, हाँ। तो ले चलब ठेलियवा सहित ना, हाँ। वो जौन डिमांड वाले नदियो ना आइबे, हाँ। वहीं में गिर जाब, तू मर जाब, हम मर जाब, ठेलिए फलिए टूट टाट जाए, कहानी खत्म। हमका मारे के नाई बा, हम ना भागब अब। ए, ठेल, ठेल। चला। ठेल। कायदे से चलाया। हाँ, ठेल।